लड़िका हमार इतने नालायक हैं, इनसे सालेन से कही थे पढ़ाई लिखाई छोड़ दो, लेकिन ई साले सरकारी नौकरी के चक्कर में है और ई बुढ़ाइ गए हैं, तब इनका सरकारी नौकरी मिली का? तुनक तुनक तुन तुन्ना, बियाह होइगा हमरा मुन्ना। बिहाव होइ गवा तुम्हार? कहाँ से तय होइ गवा बेटा? हम का जानी, खालू के रिश्तेदार रहे, वो बाराबंकी तरफ से कोई लेके आ रहे और हमका दहेज में बुलेट मिल रही। बुलेट मिल रही? तो चचा, हम चल रहे हैं। कहाँ जा रहे हो बेटा इतनी जल्दी में यहाँ? कह देन अब्बा कहिन है 10 किलो मिठाई लावे और जो ऑर्डर दीजिए वो सबसे पहले मिठाई तुम्हरे मुँह में खोसब। चचा ठीक है, हम चल रहे हैं, तनी मिठाई वाले को ऑर्डर दइए। यू मिठाई वाला लड्डू ना है, यू हमरे लिए जहर हुआ है, जहर। यू हमका खवा दी तो समझो हम मर जीबे, हमरे सीने में आग लाग गए, आग। इका बिहाव तय होइ गवा, ऊपर से इका बुलेट मिल रही। हमरे लौंडे कोई दहेज में साइकिलो नहीं दे भैया। हम तो चाहित हैं कि खाली हमरे लौंडे के बिहाव होइ जाए, दहेज कोई दे साला चाहे ना दे, लेकिन रिश्ता वाले नहीं आवत, जौन आवत तो ई साले खानदानी हमार जाके तुरवा देते हैं। बिहाव हमहूँ इका होए नहीं देबे, चाहे जौन होइ जाए। पता लगाओ कहाँ करे यार रिश्तेदार, चलो साले तुरवाए दिया जाए। सही कहो भैया, जब हमारे लौंडे सब रिश्ता तुरवावत हैं तो हमहूँ तुम चलो तुरवाए दी, चले पता लगावा जाए। हाँ, पता इनके लगाओ। खालू को फोन लगाए, वह बताइए कहाँ के रहा है। लाओ, ई लौंडे के रे खालू को फोन लगाओ, उनसे पता लागी कहाँ के रहा है रिश्तेदार। हेलो, हाँ साढ़ू भाई, सलाम अलैकुम। अरे यार बताओ, उ दिन हियाँ लौंडे हुआँ हमरे मेहमान लइके आए और बतइबो नहीं करे हमका। कहाँ के रहा है रिश्तेदार? बाराबंकी को रहा है? कुतुबुद्दीन? अच्छा, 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 तुम्हार वही रिश्तेदार। हाँ, जान गए ना। नाही, हम के पता करे को आए, हम यहाँ रहन नहीं और तुम रिश्तेदार लेके आओ, जानियो नहीं पाएन। ठीक, ठीक, फिर साढ़ू भाई, आइब तो मुलाकात होई। ठीक। लियो, पता लाग गवा कहाँ क्या रहा है। चलो, तैयारी करो, हमहूँ तुम तुरवाए दिया जा रिश्ता। चलो। चलो फिर आओ। रोको, रोको भैया, इनसे पूछ ले। अरे भैया, यू कह रहे हैं कुतुबुद्दीन के घर कौन आए? कुतुबुद्दीन के भैया इधर है, आगे बम्बा लगा है। हाँ, हाँ। बम्बा पास से मुड़ ले हो, उधर घर है। ठीक, ठीक भैया, ठीक। चलो भैया, इधर तने आगे मुड़ ले हो, ठीक। अरे भैया, यू कहेन कुतुबुद्दीन के घर कौन आए? भैया, ये जो सामने वाला है कुतुबुद्दीन। यहाँ वाला है? हाँ, यहाँ वाला। ठीक, ठीक भैया, चलो आए जो यहाँ आए। चलो भैया, लागत है यहाँ आए। उतरो, तुमसे जत्ता कहे बस वत्ता ही करो, ठीक? ठीक। बिहाव तो इनका तुरवाइन दिया भाई। ठीक। भैया, कोई है? हाँ भैया, को आए? सलाम वालेकुम भैया। वालेकुम अस्सलाम भैया, और सब खैरियत? सब बढ़िया है भैया। आओ इधर आओ। ला, हियाँ बैठ जा भैया। नहीं, नहीं, ना, और कुर्सी डारे दे। अच्छा, देखो, एक मिनट। कुर्सी मिल रही बैठे खातिर। अले भैया, ले इधर बैठो भाई। ठीक भैया, लाओ, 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 लाओ। अले आओ भैया, इधर बैठो भाई। ले भैया, बैठ, बैठ, इधर बैठ। आहा, बैठो भैया, तुम हो बैठो। और भैया, पहचान नहीं पाएन भैया तुमका, कहाँ से नहीं आए हो? अरे भैया, हम तुम्हारे ना दूर के रिश्तेदार आन, अब आए हैं तो जानेन जी हो, ठीक है भैया। हम इधर भैया जरूरी काम से नहीं गए रहन, तो हम सोचे ला मुलाकात कर ले भैया। नहीं, बहुत अच्छा करे हो भैया, ठीक है। हाँ। चलो बैठो तो नहीं, हम चाय नाश्ता कुछ इंतजाम करो। अरे नहीं, उकी कोई जरूरत नहीं, हम चाय नाश्ता कइके आए हैं के भैया, तुम बैठो। अच्छा, अच्छा। तो भैया इधर कहाँ गए रहो? कोई रिश्तेदारी है इधर? हाँ, रिश्तेदारी समझो, हमारे लौंडे बड़े बड़े अब हुई गए हैं। अच्छा। और पढ़े लिखे हैं, होनहार हैं, समझदार हैं। हाँ। तो उनका जो है हम रिश्ता देखा इधर गए रहन, तो इधर पता लग कि रिश्तेदारी है, तो हम कहला मुलाकात कर ले, तब जाए भैया घरे। नहीं भैया, अच्छा करो, बहुत बढ़िया करो। आजकल के आदमी लौंडा कायदे से नहीं चीन्हत हैं, ना देखत हैं, सही बात। खाली पैसा देखत हैं। हाँ, सही। न पढ़ा लिखा देखत, न समझदार देखत हैं। जाए के हैं, जात हैं, फंस जात हैं, न पढ़ा है, न लिखा, खाली पैसा देखत हैं। सही बात कहो यार। यू दूर से रिश्तेदारी देख लेते हैं, उनका जानत समझत ना है, बस बिहाव कइ देत, बाद में पता चलत कि लौंडा जुआरी है, शराबी है, फंस जाते हैं बिहाव कइ के। या बात तो तुम सही कहो, जान पड़ताल कर लेक चाहिए। और का? उदे हमरे खानदानी में कोई आवा रहा रिश्ता लेके, हाँ। पता नहीं भैया की किस्मत फूट रहा है, बिहाव पक्का कइ गवा, वही लौंडे करे में पचासन आइब हैं। का आइब हैं भैया? कौनी ऐस बुराई है जो वही लौंडे करे में ना हो, पचासन आइब हैं, लेकिन का बताओ जब पता नहीं की किस्मत फूटा, यह गाँव के यार कोई आए रिश्ता कइ गा है। हम भैया कोई बुराई नहीं करी दिन के भैया, हम तो अपने लौंडे का नाम बताए भैया उनका, उनके जी के हमारा रिश्ता भवा है? उनके बाप का नाम है हगदू। हगदू लौंडे के 50 है, ना पढ़ाए। लौंडे का नाम भैया? शरीफ। शरीफ? खाली नामे शरीफ है। अच्छा। हाँ, काम सब उके जो है लटे हैं। तो यार, वो हमहिन गे रहन यार, वो रिश्ता देखे हुआँ, और वो का नाम उनका, हाँ, वो हमरे एक रिश्तेदार, हम वही लेके गए रहन, कहेन लौंडा बहुत बढ़िया है, खात कमात है, पैसा है उनके पास बहुत। अरे भैया, तुम्हें लेके गया तो हम भैया बुराई नहीं की, हम तो अपने लौंडे के रिश्ता देखे निकरे रहन, हम कहेन ला मुलाकात के लिए तुम्हें रिश्ता लेके गए रहा, यूं नहीं जानित हन भैया। हम भैया उके बारे में कोई बुराई नहीं करित हन, और बुराई करबो को तो हम का डराइत हन, जौन साँच होय तौन बताइत हन के भैया। यार, बियाह तो हमहिन तय करे गे रहन, उनके हुआँ से हगदू के लौंडे के देख आए रहन, का लागत है फंस गए हम, का गलत जगह पे यहाँ जाए। अब ये उनके गाँव के रहे हैं, झूठ तो बोलिहैं ना, इन्हें से हम पूछी असली सच्चाई का है। तो भैया, यूं बताओ, का खराबी हुई लौंडे में है? तुम तो घर के आओ उनके, तो बताओ, तुमका तो मालूम ही है सब। हम भैया कुछ नहीं बतइबे ना, वो कहियो की बुराई करत हैं, और कहूँ उनका पता चल गया तो कहें हमरे लौंडे। नहीं यार, कैसी बात कर रहे हो तुम? अब उनके गाँव जवार के हो, तुम ना बताए पइहो तो असली बात की का पता नहीं भैया, हम सच्चाई जौन है तौन ही कहते हैं, कहूँ रिश्ता टूट उट गया तो वही हमरे गुस्से हैं, चाहे भैया से पूछ लेव जाके यहाँ। हाँ भैया। अरे भैया, ये तो आए उनके खानदानी, ये जो बात बोली है सही न बोली है। हैं? तो यह बारे में पूछे थे, बताओ का दिक्कत है? पढ़े लिखे और जाहिलन कहूँ सरा लागत है भैया। जैस उ जाहिल है, तैस उके साथी बराती जाहिल। बात सही कहे। कहूँ नाच होय 10 किलोमीटर की दूरी पे, यहाँ जाए रहे रात के, यहाँ सब नाच देखे, या कोई बात है? नाच वाच देखत है, यहू सब उके शौक है। वो तो छोटा शौक है, वो तो रात रात भर गेब रहत है, रंडिन नाच देखत है। वही जतना कमात है, अय्यासी में उड़ाइ देत है पैसा सारा। अरे भैया रे भैया। और कब, और का, फेंट देते ताश। तासो फिर जुओ खेलते। अतना पैसा कमात है तो जुआ साथी बराती के साथ खेलत है, जब ज्यादा हार जाते, तो पी लेते हैं। हैं? दारू, दारू? दारू इंग्लिश वाली पियत है। अरे दादा रे दादा। जतना उ कमात है, उतना ही उड़ावत है। हमार लौंडे यू सब कोई ऐब नहीं, न पान, न पुड़िया, कुछ नहीं खाते, न अतना उड़ावत है भैया। उके हम सारे ऐब हैं, और जब पी आवत है, तो कोई घर मा कूद जात, तो कोई मारे लागत, खोपड़ी फरोवर कइ देत। अब यही एक महीना भा मुकदमा हमें छुड़वाए हैं उका। बाप रे बाप, मतलब तो पूरी वा बुराई केरी जड़ है, मतलब मुसीबतन की लड़ाई झगड़ा, मारपीट, दारू। दादा रे दादा, हमसे वो जौन रिश्तेदार ले गए रहे, कहे लागे बहुत शरीफ लौंडा है, नाम शरीफ है, कामों के शरीफ है, वो तो बिल्कुल खबीस लागे रहा, बिल्कुल सही। हाँ, तो ये बताई नहीं तो शरीफ है होई, हम तो भैया उके खानदानी हन, हमसे अच्छा को जानी पाई भैया, सही कहन कि नहीं? तुम ना मानो तो एक दिन आओ रात में यहाँ हमरे वहाँ रुको, देख लो कि अरे नहीं भैया, रात रात घर ही नहीं आवत। हम भैया कान पकड़ित, हम भैया कान पकड़ित, यूं तो कहो तुमका ऊपर वाला फरिश्ता बना के यहाँ पठाई दिए। सही कहो भैया, हम कहाँ जाइत रहन अपने रिश्तेदारी में, अपने लौंडे के रिश्ता देखा, कहाँ हम यहाँ आइ गए। और भाई। अच्छा, यूं बताओ भैया। हाँ। तो तुम्हरे लड़िका भैया का काम वाम करत हैं, का पढ़े? तुम्हरे लड़िका तो पढ़े लिखे हुई हैं भैया, हैं? हमार लौंडे भैया स्कूल जाते हैं, स्कूल से सीधा घर आवत हैं मुँह लटकाए के यहाँ, वही बिल्कुल गऊ होई रहे गऊ। आज तक कोई आधी बात नहीं कहिन, कोई कहाए वाला जवार में नहीं है। और बढ़िया पढ़त लिखत हैं, बढ़िया खाते हैं, अतना पैसा हमरे तिरे खेती है, उनका काम करे के जरूरते नहीं है। बात सही कहे। और सरकारी नौकरी की तैयारी कइ रहे, कहूँ लाग जी सरकारी नौकरी, पैसा के लाइन लाग जी भैया। नहीं, नहीं, बिल्कुल, बिल्कुल सही बात है। कहे अपने बिटौनी के हमरे वहाँ शादी करी, समझो कि बिटिया राज करी, राज। तो भैया एक बात कही? हाँ, हाँ। बुरा ना मानेउ। बुरा हम काहे मानब भैया? हम यूं कहित रहे कि जैसे हम आई तुम्हरे वहाँ देखे, तो तुम्हरे रिश्तेदार कुछ कहिहैं तो ना? मतलब हम कहित रहे जैसे लड़िका बढ़िया हो तो हमहिन देख जाए आए कि हैं। वही काहे लड़ाई झगड़ा करे हैं, वही हमरे दुआरे आइगे तो हम लाठी उठइबे। उनके जौन है काम ही इतने लटे हैं, हमरे दुआरे अइबे नहीं करे, उनकी शकल ही नहीं है। और यह बात सही कहो भैया कि हमार तुम्हार रिश्तेदारी हो जाए सबसे बढ़िया। अरे भैया, ये और तुम जब उनका मना कइ दिया हो तो का जबरदस्ती करे लगे हैं ब्याह? और का सही, हम उनका अबहिन मना करे देती है। इससे बढ़िया का है, मना कइ दो के भैया? हम अबहिन उनके जौन वो साढ़ू हैं, हाँ। उनसे कह देते, जवाब दे दे, हमका भैया ऐसी जगह नहीं फंसे के है वो। देखो किस्मत कितनी बढ़िया है, कहाँ हम सब कोई जाइत रहन, कहाँ आइ गए, कहाँ बच गयो भैया, ना तो समझो कुआं में कूद गए रहो। हेलो, सलाम अलैकुम। और सब खैरियत है? हाँ, सब बढ़िया है। हम यूं कहित रहे कि बनि ना पाई अब। हाँ, नहीं हुआँ मना कर दे उनका, कह दो देखे आवे कोई जरूरत नहीं है। और हमरा जो है कुछ सुने हैं उनके बारे में, अरे फिर बतइबे तुमका हमका को। नाहीं यार, वो भला आदमी है, जो बताइस है, बहुत भला आदमी है। हाँ, वो कहि दो उनसे कैंसिल रिश्ता, हाँ, ना बन पाई। नहीं, बुलेट दे चाहे जो कुछ दे। नाहीं, हाँ, ठीक, उनसे जवाब दइ देउ। नहीं, हम काहे कही, तुम बिचवनिया हो, तुमहिन जवाब देउ उनका। बताए देउ कि वो कैंसिल कर देन, कहूँ और उन रिश्ता तय कर देन। ठीक है, बाद में हम बताइत है तुमका, ठीक है, सब कुछ पूरी बात। ठीक है, रखो फोन। सलाम अलैकुम। यो बिल्कुल सही करियो भैया, तुम्हार बिटौनी पढ़ी लिखी है, समझदार है, वो लौंडा जो है ख्यातन में काम करे वाला। भैया, तुम बचाए लिहो हमका, कहो आए गयो सही टाइम पे यहाँ, नहीं अबहिन जाके दलदल में फंस जेते, जिंदगी नाश होइ जाती। सही कहो। तो भैया, यो बताओ, तो फिर कत्ती उत्ती जमीन है तुमरे? दुइ लड़िका हमरे भैया, 12 बीघा जमीन है हमरे, वहाँ रोड पे यहाँ, हाईवे पे यहाँ। अरे दादा। सरकारी नौकरी मिले वाली है। हाँ। नहीं मिली तो कौन हमरे वहाँ खाए के लंघन लाग हैं। हाँ, सही बात। खूब अपन अलग अलग रहा, इतना बड़ा घर बना, खूब अपन आराम करें, चाहे जहाँ 10-10 लाख रुपया भिड़ाइ दे, चाहे जौन बिजनेस कराइ दे, आराम से कमाए खाए के भैया। नहीं, बात सही कहो। तो हम यूँ कहित रहे, तो फिर हम कौन दिन आई? तुम काहे यहाँ लड़ाई झगड़ा के जर बने? हाँ। हम खुदइ चली आए, हियाँ आइ जाए। अरे वाह, बात सही, लेकिन हमहूँ लड़िका देख जइतेन, घर द्वार देख जइतेन। हाँ, हाँ, लड़िका का हम कहा यहाँ लइके आइ जाए? नाहीं, नाहीं, हम खुदइ आइ। चलो भैया, तो तुम जो है 5 तारीख के यहाँ आइ जाए। 5 तारीख का आई फिर? हाँ, हाँ, 5 तारीख। खाली दुइ जने अइबे हम। ठीक, ठीक भैया। ठीक, और उनका ना बतायो, हैं? उनका हम काहे बतइबे? फालतू हुआँ झौं झौं करें। अरे, वो नहीं जान पइहैं। ठीक है। ठीक भैया, फिर तो चली थी। चली हो काहे बन, खाना पानी पी लो, तब जाओ, नाश्ता पानी कर लो। अरे नाहीं भैया, हम जा रहे रहनी इधर, अब हम हियाँ से सीधे घर के जइबे, न देर होइ जाई। नहीं, हम कहित रहा रुकती हो, तनिक नाश्ता पानी कर लेती। अरे नाश्ता पानी अब जो है, आओ तब होई साथ है मैं यहाँ। चले फिर भैया, ना तो सारा काम हमार बिगड़ जाई। मानत नहीं हो तो फिर अब चलो, फिर कोई बात नहीं। फिर। हाँ, लेकिन उ बतावत रहा कि हमका बुलेट मिले, बुलेट के नीचे बिहाव नहीं करब, न पढ़े न लिखे, बुलेट ले आए। नहीं तो हम कहे रहन बुलेट दे देबे भैया। हमका भैया दहेज कोई लालच नहीं, तुम बुलेट देवैया हो तो देहो, ना तो स्प्लेंडर दे देहो, वह में काम हमार चल जाए। भैया, हम सोचे रहन बुलेट देबे। अरे, इससे बढ़िया का बात, बुलेट दे देहो, सबसे बढ़िया भैया। तुमरे लड़के के बुलेट दे देबे। हाँ, और का। चले फिर भैया, ना तो सारा काम हमार बिगड़ जाए। काम बिगड़ा जा रहा, तो फिर चलो। ठीक भैया, सलाम वालेकुम। सलाम वालेकुम। हाँ। ठीक है भैया। ठीक। ठीक है भैया। दादा रे दादा, बच लागन, यूँ तो कहा ऊपर वाले करम आए कुछ हमरे कि आदमी आए, घर आए के बताए दी तो उनकी सबकी असलियत नहीं। ऐसा बताई फंसते नु कि जिंदगी भर रोइतेन। दुनिया में पता ही नहीं चलत कौन कौन मेल का आदमी भरा है। नाम शरीफ और करम देखो कैसे कैसे हैं। दादा रे दादा, बहुत अच्छा भवा, आज का दिन बहुत बढ़िया है हमरे लिए। हाल भैया बहुत बढ़िया चले हो। हाँ? रिश्तो तुरवाए दियो, बुलेटो मार देहेन। मार दियो, हाँ। अपने लौंडे के रिश्तो पक्का कइ देहेन। हाँ। हम जानित रहनी हमरे लौंडे के बिहाव होए नहीं देत रहे, हम इनके लौंडे के जरूर बिहाव होए द्याबे। तुम गाड़ी निकारो, गाँव में लड्डू अब बटुए चले हम। ये जौन 10 किलो लड्डू ऑर्डर दिहिन ना, कहत रहा हमरे मुहिमा खुशी हैं। अब लइ जाके यहाँ जौन है इनके लड्डू जो है घूरे में 20 किलो लड्डू पूरे गाँव में हम बाँटब और इनका चिढ़ाइब चले। अब इनका बिहाव अब होए नहीं द्याब हम जब तक होए नहीं जाई। चलो। कमेंट है, सबसे बढ़िया एक आवा है आतिफ खान का। हाँ। भैया कहते हैं, "अजीज भाई, आप वीडियो रोज डालो।" हाँ। और आपकी वीडियो बहुत फनी होती हैं। आतिफ खान भाई, कितना अच्छा कमेंट करे। वीडियो तो हमार यूट्यूब पे है, हर दूसरे दिन आवत है। नहीं, फेसबुक पर आवत है, लेकिन तमाम लोग फेसबुक पर जान नहीं पावत, तो इके मारे यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर लो। का नाम है? फंजोयल टीम या फिर अजीज कॉमेडी बोल दो, हम मजा आए जी, चैनल सब्सक्राइब करो। हाँ, वीडियो हमरी रोज आवत हैं भैया, देखा करो। और अगला कमेंट है प्रदीप कुमार साहू भैया का। अच्छा। लिखा था, "हम प्रदीप बोल रहे हैं भाई, दीवानपुरवा से। हाँ। आपका वीडियो बहुत मस्त है और वायरल हो रहा है।" प्रदीप कुमार साहू भाई, ये अगली वीडियो में कमेंट करी ना, इनका तीन चार बार कमेंट पढ़ा जा चुका, जो का कमेंट करत रही, उका पढ़ा जावा जी। नहीं भैया, देखो, जत्ते लोग देख रहे हो, वायरल तबहेन होई जब तुम लाइक और कमेंट करी हो, तो लाइक कर दो, तुरंत लाइक कर दो, ठीक है, लाइक बटन दिख रहा है, लाइक कर दो। अगला कमेंट है फूलचंद बबलू। कहते हैं, "आपकी बहुत अच्छी कॉमेडी है अजीज भाई, मैं आपके सारी वीडियो देखता हूँ, आप वीडियो बहुत अच्छे बनाते हैं। मैं फूलचंद्र बबलू, औरंगाबाद, सीतापुर से।" अच्छा, फूलचंद्र बबलू, कितना अच्छा कमेंट करीन। यह बता दीन हम कहाँ से देख रहे हैं। और अगला कमेंट आवा है इखलाक अंसारी भैया के, लिखत हैं, मोहम्मद इस्लाम अंसारी, बांगरमऊ, जिला उन्नाव से। "अस्सलाम वालेकुम अजीज भाई, आपकी कॉमेडी बहुत अच्छी देखते हैं, हमें बहुत अच्छी लगती है, मेरा भी कमेंट पढ़ो।" अच्छा। तो देखो, आपका कमेंट इखलाक अंसारी भाई पढ़ देहेन हम, तो यह बात पे वीडियो के हम लाइक कर देउ सब लोग, आपो कमेंट पढ़ा जाए, और ठीक है? शेयर जरूर कर देउ दोस्तन के अपने। और अगला एक और कमेंट आवा है रानी दीक्षित जी का। हाँ। लिखती हैं, आप दोनों लोग ऐसे ही वीडियो बनाते रहें, अजीज भाई की कॉमेडी बहुत ही ज़बरदस्त है। रानी दीक्षित कितना अच्छा कमेंट कर दें। सब लोग जो है कमेंट करो, लाइक, कमेंट, शेयर अतना जरूर कर दिया करो वीडियो देखते। बहुत सारे लोग देख लेत, हम लोग अतनी मेहनत करी थे तो लाइको नहीं करते, लाइक करत में पैसा लागत हम तो कमेंटो पढ़ी रहे, बहुत लोग हैं तो कि कमेंट देखते ही नहीं, रिप्लाई नहीं देते हैं। तो भैया हमको सपोर्ट करो, लाइक जरूर कर दो ये वीडियो के, हाँ, और शेयर कर दो, बढ़िया से बढ़िया कमेंट करो, अगले वीडियो में तुम्हारा नाम पढ़ा जाए, ठीक है भैया? चैनल सब्सक्राइब कर लियो जाए, फंजुअल टीम। बहुत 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 धन्यवाद भैया, thank you.